पकड़ा जाए ना। पकड़ा। ठीक है। चलते होते नहीं, चूड़ी टूट जाए। अरे बाप, नरका रे, ए नरका। हाँ भाई, ये का भा? ए बाप, राम, अरे राम, बेटवा, ओ भाई क्या रे? तै हमका लिया चल, कहीं डॉक्टर किया दिखा दे, ना ससिया समाज पर। अरे बाप रे। तोहरे तो बुखार बहुत तेज चढ़ा है। हाँ, कौन दिखाई देई? चढ़ा, आप छोड़ भैया, जाने के मार दोस्त रहा, हमरे साथे पढ़त लिखत रहा, उ डॉक्टर भा, बहुत बड़ा डॉक्टर स्वरूप रानी में बा। चलो ठीक है। तब हुए हमका ला चल, हमका देखता ही मान हुआ इलाज कर दे। आराम से, आराम से। चला, तोहका स्वरूप रानी में ले चला, चला। जहाँ तू कहबा, वहाँ ले चला। ठीक है। चला। तोहका ले चला, स्वरूप रानी में। हमार बड़ा भाई है। जहाँ कहबा, तोहका वहाँ ले चला। बतावा था, हमार दोस्त है। हाँ, चल भाई, चल। हाँ, भाई, चल। भाई, हाँ, चल। भाई, भाई, चल, चल, चल। हाँ, का बा? पहले खांसा का बा? खाइए ना। का बा? भैया, इनका इलाहाबाद ले चले का है? नहीं भैया, कोरोना का दौर चलता, एमे खांसी पादत है, ना ले जाए पाओ। अरे दूर करा, दूर करा, ना ले जाए पाओ भाई। अरे भैया, काहे, कितना ले सकते रहो? एक जने के 50 ले, इधर के 150 रुपये ले। अरे, एक आदमी बैठाओ। चला, ठीक है, ले चला, लेकिन चला, जरूरी है। ठीक है। तबीयत ज्यादा ठीक है, खराब है। जल्दी अंदर करा इनका। चला, ठीक है। अंदर करा, पैसा दे जल्दी से। जल्दी पैसा दे। जल्दी दे। हाँ, ठीक था। चला, ठीक। हाँ। चल भाई, चल। जा, जा जल्दी। ए भैया, अरविंद का बुला दिया, हमका जाना कहाँ है? अरे राम। अरे राम। अरे भैया, तो बहुत ऐसे इनके खांसी आवत बाटे। डॉक्टर। अरे, बहुत छींका, कोरोना समय चला, बहुत छींका, बहुत इलाज करा रहा। नहीं, नहीं, तो नहीं करे, कहे नहीं, अरविंद डॉक्टर की ले आई चला। ए, अरविंद। हाँ। अरे, बेटवा, तू हमका भुला गया। क्या है? अरे, विजय बेसरवा भाग गया। अरे भैया, हम तो ना सुने, तो दूसरे कहाँ पहले? अरे, बेटवा। कोरोना दौर चला, एक टीका वेका लगवा लिया। हाँ, टीका वगैरह नहीं लगाया। जब स्कूल आवत रहा, तो 100-50 रुपया मांग के आवत रहा, विजय बेसरवा का। अरे, अभी कुछ ना जान भैया, अभी कोरोना समय चला है, दूर रह के बात कीजिए। अच्छा, वो हमें फेल भरा, बेटवा, 2000 मांग दे रहे हैं, पास करा। अभी कुछ नहीं जानता है। आपको लगता है कोरोना का ज्यादा लग रहा है भैया? ब्लड टेस्ट करा ला, ईसीजी वगैरह कुछ करा ला, ज्यादा तो कुछ चेक किया। अरे। ऐसे खांसी आप मार कोरोना खा के नहीं लगा। अरे बाप रे बाप। ठीक है। अरे भैया, आप तो भुला गया बेटवा हमका। हम कुछ नहीं जाने। जा भैया, समझ गए, डॉक्टर हो गया ना, गाँव के सकना। अरे डॉक्टर हो गया तो गाँव के अरे यार। कोरोना चला रहा। हाँ। अरे कोरोना, अरे कोरोना। टीका चला, टीका चला। अरे कोरोना, बारे भैया, का पढ़ाए लिखाए, जवन कम ज्यादा पड़ा कमात धमात रहे बेटवा, तब मांग लेत रहे, तो दे देत रहे। हमके गाँव का बेटवा, हमार नाम होए। हाँ। तब हम पढ़े लिखे रहबा, डॉक्टर बना रहबा, तो कैसे निकलबा? अरे बापा रे, ए भैया, समझ गए, समझ गए, दुनिया मतलबी बा भैया। ए भैया। कहा था भैया नहीं चला, आखिर में डॉक्टर हमार हमका चिन्हत पाई, चिन्हत भैया ना थी। हाँ। पैसा कौड़ी दे रहा मैं पढ़ाई लिखाई में। हाँ। दूरी से सुबह ना के चला गए। अरे भैया, जान के दुनिया मतलबी आ भैया। जेका पैसा कौड़ी दे के पढ़ा लिखा जाए, एकर साथ दे लेकिन भैया, ना आज फेर भरे, दू तीन हजार फेर भरे ना। चला ठीक है। अरे ना। हम जहाँ ले चले, वहाँ चला, तुम्हारा इलाज होगी। ले चल भैया, कहू। ना, तोका झोले छाप डॉक्टर ठीक कई पाई ही। हाँ। चला करनाईपुर तोका चल, चल, अच्छा। चल। क्या भैया? झोला छाप डॉक्टर है ना? हाँ। चला तोका झोले छाप डॉक्टर ठीक कर रही। चल, चला, ले जाइए। अच्छा। चला, ले जा। हाँ। सही से भाई डॉक्टर हड़बड़ाए। तबीयत बहुत ज्यादा खराब है, जल्दी देखें उनका। अरे, तो उसको जो है ले जा करके वार्ड नंबर 8 में रखो, अभी हम आ रहे हैं, देख रहे हैं। ठीक है डॉक्टर साहब, बेटा जल्दी से आना। हाँ, चलिए। हम आ रहे हैं। चलिए आप, हम आ रहे हैं। क्या बताएं, वार्ड नंबर 2 में भी है, 3 में भी है। चलो 8 वाले को देख लेता हूँ, जाता हूँ। क्या हाल है? पहले मुंह बंद करो, बंद करो अपना मुंह। कौन है इसके साथ में? मैं हूँ डॉक्टर साहब। दूर रहो, इसका पहले मुंह बंद करवाओ। पहले एकदम रुमालिया से मुंह ना बांध ले। हाँ, ऐसे बंद कर। खांसा होता है जी। आप बताओ क्या दिक्कत है? इनके खांसी, जुकाम, बुखार, यही तीन तेज, ज्यादा तेज है। तो ये तो यार कोरोना के लक्षण हैं। अब डॉक्टर आप सब हैं, आप सब जानें कि का भा है, का नहीं। इनका पैर पहले ऊपर करो, उठाओ पहले, सीधा बैठाओ। सीधा लेटा रहा इसमें। थोड़ा सा ऊपर करो, ऊपर करो। हाँ, पूरा मुंह बंद करो उनका। पूरा मुंह बंद करे रहा। देखा डॉक्टर साहब, ससियो ले गए हैं इनका। नहीं, ऐसे मुंह बांधो, आप दूर बैठो। क्या दिक्कत है दादू? अरे चिल्लाओ नहीं, इतना खांसो पादो मत, ठीक है? लेटो पहले, हट। खांस रहे हो, बताओ क्या दिक्कत है, बोलो। डॉक्टर साहब, ससिया। सांस नहीं आ रही है, सांस नहीं आ रही है, और क्या दिक्कत है? कुछ सांस फूल रही है, उसका सांस नहीं समा रहा। कंपाउंडर! Hey, what happened? Injection ले आओ, सांस वाला इंजेक्शन लाओ। हाँ। और जो है, दो इंजेक्शन ले आओ, ठीक है, सांस वाला। जी। लाओ, इनको लगाता हूँ, लेके आओ जल्दी। बुखार भी है? बुखार भी है ना आपको? लेटे रहो, लेटे रहो, पैर उधर करो। इसके साथ में कौन है? आओ यार, पैर इधर करो। बस ऐसे रखो, पकड़ के। No, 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 no. अरे, हमको कहा तो है, दवाई सुई करत नहीं बाटे, भागत है तू देखे। हैं? ऐसे सीधा आराम से लेटा रहे, ना दवाई सुई होई बात। लेटाओ, उधर लेटाओ। इनका एहमु करा, और एहमु आप कोई या भैया। ए, अब घूम, अब घूम। चलो, लेट जा। लेटा तू भागा था, घर उधर बंद वाली। वो लड़का, अरे वो लड़का राजू तू भागे सोचा था। ए, ऐसा, और ऐसा। लगाओ, इसको ऐसे मलो। पकड़े रहना। पकड़ा। ठीक है? चलते होते नहीं, सुई टूट जाए। पकड़े रहो यार। पकड़ो यार। यह तरह चिल्ला नहीं रहा, तो काटा था। अरे, एक चिमटी है, काटे चिल्लाने में। लग गई, लग गई, सुई लग गई। ए यार, ऐसा मरे तो सुन लो पहले। लग गई, सुई लग गई। ऐसा मरे तो हम देखा नहीं है। चिल्ला रहा है, सुई लगने से, थोड़ी सी सुई लगने से चिल्ला रहा है। लग गई, लग गई। अब ये हाँ, यहाँ पकड़े रहो। सुई जरा। एक इंजेक्शन और लगेगा, ठीक है? ठीक है, ठीक है। तो लगा रहा है, तो चौंके दिन आई, सुई घुस गई, घिस आई। इधर करो, इधर वाला। अरे, हुआ है। सुई लगी ना पहले। तुम ऐसे काम करो, लेट भाग जाओ, भाग जाओ यहाँ से। सीधा शांत, शांत रह। मरीज उठाओ और लेके भाग जाओ। हल्ला से बचा के डॉक्टर को कहा ले, कहा ले चला तो का। दिमाग खराब है। और चिल्लाए नहीं। अरे भैया, तनिक बर्दाश्त करा। कंपाउंडर, ये सुई उठाओ और चलो, आके दवा ले लेना, ठीक है? ठीक है डॉक्टर। अभी हम जो है कर दे रहे हैं। ठीक है। और ज्यादा चिल्लाओ ना, 20 सुई लगाएंगे, दिमाग खराब हो जाएगा। खांस पास रहे हो, चले आए हो यहाँ। बंद करो, चुप। आवाज नहीं, आके दवा ले लेना ऑफिस में। नहीं, देखो, इनको जो है गरम पानी से, हाँ, ठीक। कुल्ला कराओ और गरम पानी इनको पिलाओ, हाँ। ठीक है डॉक्टर। और किसी के पास जाने ना पाओ। ठीक। देखो, आप लोग घर, आपके कौन है? हमारे बड़े भाई हैं। बड़े भाई हैं। देखना, कोरोना का दौर है, ठीक है? ठीक है। दूरी बना के रखो। मैं ये नहीं कहता कि सेवा मत करो, मैं कहता हूँ सेवा करो, ठीक है? भाई हैं, पिता हैं, कोई भी हो, उनका सेवा करो। 2 गज की दूरी, मास्क है जरूरी, उनको मास्क पहनाओ, ठीक है? ठीक है डॉक्टर। और आप भी मास्क लगाओ, पूरे घर को मास्क लगाओ। ठीक है। और उनके जो है गरम पानी से कुल्ला कराओ, गरम पानी पिलाओ, ठीक है? ठीक है। गरम पानी से उनको नहवाओ और मैं जो दवाइयाँ दे रहा हूँ इसको खिलाओ और किसी के संपर्क में ना आने पाए। ठीक है डॉक्टर। ठीक है ना? ठीक। इतना आपको करना है। ये कोरोना पूरे देश की महामारी है, इसको आप हल्का मत समझिए, ठीक है? ये यहाँ की नहीं है, पूरे देश की महामारी है ये, समझ रहे हो? China, Nepal, Europe, Australia, New Zealand, Thailand, India, Pakistan, हर जगह फैला हुआ है। ये कोरोना कोई हल्का चीज नहीं है, ये बीमारी है। आप लोग इनकी सेवा करो, इनसे थोड़ा सा दूरी बना के भी रखो, इनको गर्म पानी से नहवाओ, सब कुछ करो, ठीक है? सैनिटाइजर ले लो, ठीक। मास्क ले लो, सब कोई पहनो, पूरे घर में सुरक्षित रहो, उनको भी सुरक्षित रखो, ठीक है? ये मैं कुछ दवा दे रहा हूँ, इसमें देखिए, ये दो-तीन मेल की दवा है, ये है, ठीक है? ठीक है। दिन में तीन बार, इसको भी दिन में तीन बार, ये सुबह शाम। ठीक है। इनको खिलवाइए और गर्म पानी से, किसी के संपर्क में आने ना पाए। ठीक है। लक्षण समझ में आ रहा है, ठीक है? ठीक है। तो ये जो दौर है, इसमें पूरा देश लगा हुआ है, आप भी लगो, हमारा समाज भी, आप भी बचो, हम भी बचें। ठीक। ठीक है, इनको जो है दवा खिलवाओ सुबह शाम, ले जा करके ठीक हो जाएंगे, कोई दिक्कत नहीं। ठीक है। ठीक है? ठीक है। आप जाइए, ठीक, जाइए। अरे कल तो आप पैसवा बुलाएंगे रहे। हाँ, पैसों तो हमें भी याद था, लेकिन हमने कहा, हाँ। कितना हो डॉक्टर साहब? बस दे दीजिए 50 रुपया बस। चलो ठीक है। ठीक है, आप जाइए। ठीक है डॉक्टर साहब। इनको दवा खिलाइए, आराम हो जाएगा। ठीक है डॉक्टर। लोग आज कोरोना के समय में बड़े-बड़े अस्पतालों में जा रहे हैं। ये जो आए थे ना पेशेंट, सही बात है, मैं क्या बताऊं कि मेरे गांव के ही हैं। जब हम लोग पढ़ रहे थे तब ये लोग कमा रहे थे परदेस, और हम कभी आते थे, कहते थे कि बेटवा तुम्हारा चयन हुआ कि नहीं, तुम्हारा सिलेक्शन हुआ कि नहीं, लेकिन उस समय मेरा सिलेक्शन नहीं हुआ था। हमारी बहुत मदद किए हैं, लेकिन फिर भी मेरा सिलेक्शन नहीं हुआ आज तक। लेकिन दादा हमारे पास कभी आते नहीं थे, उनका लड़का तो मुझे जानता था, लेकिन फिर भी नहीं आता था। उनके कहने पे वो शहर में जाते थे, लेकिन ईश्वर कृपा करे कि उनका भी जो है दुख दर्द जो भी है, जुकाम बुखार ठीक हो जाए। ये कोरोना का लक्षण, इतना महामारी फैल गई है देश में कि लोग बड़े-बड़े अस्पतालों में खाली भाग रहे हैं बस, और कोरोना के नाम पे वहाँ से डर के मारे भाग रहे हैं गाँव। तो जो भी मैं इलाज कर रहा हूँ, जो भी मैं दवा दे रहा हूँ, यही खाएं और 2 गज की दूरी, मास्क है जरूरी, इतना नियंत्रण रखें। ये कोई जरूरी नहीं है कि हम एमबीबीएस से ही ठीक होंगे। जो भी डॉक्टर हैं, अनुभवी हैं, उनसे इलाज कराएं। उसके बाद ही जिला अस्पताल जहाँ भी जाना है जाएं, अपना इलाज कराएं। जरूरी है कि जिला अस्पताल है, ब्लॉक अस्पताल है हमारे यहाँ क्षेत्र में, गांव में भी सामुदायिक केंद्र में भी डॉक्टर बैठ रहे हैं, हर जगह जाएं, अपना इलाज कराएं। लेकिन ये कोरोना का दौर है, पूरा विश्व साथ दे रहा है, तो हमें भी एक साथ होकर लड़ना चाहिए उससे, कोरोना से, और हमें भी एक दूसरे से दूरी बनाकर रखनी चाहिए, क्योंकि अगर हम एक दूसरे से दूरी नहीं बनाएंगे तो वो बीमारी हमें भी हो सकती है, क्योंकि यह बीमारी ही नहीं बल्कि महामारी है। इसलिए हमें ये संदेश जाता है कि हम सब लोग एक साथ रहें, एक साथ अपना जो है सहयोग करें राष्ट्र का। राष्ट्र का सहयोग ही देश का सहयोग है, देश का सहयोग ही विश्व का सहयोग है। इसलिए हमें सबके साथ रह करके इस बीमारी को दूर भगाना है। इसी के साथ मैं जो है संपूर्ण जितने भी हमारे यहाँ मरीज आते हैं, अगर उनको दिक्कत है तो मैं उन्हें डरवाता नहीं हूँ, बल्कि उनका जो है इलाज करता हूँ, इलाज करके देता हूँ दवा, ठीक हो जाते हैं। और ईश्वर करे कि सब ठीक रहे। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुर्भाग् भवेत्। जय हिंद, जय।